हाय रे बप्पई, नास भए नहीं के, यही दिन रात कत्ती तुहाँ हम जवान जुहान भए हू पाले पोसे रहन, मरियू नाई, जी गयू तू। देख लो मम्मी, हम बड़ी होई गए हई, अब उल्टा सीधा ना बोला करो। जतना सखी सहेला रही गाँव कर, सब हम्मा हरदम ताना मारे कि तो तहार मम्मी होशियारे रही, कि तो तुहें एकदम से बउरहिए कइ दीही। अरे तो का करी मरत हिउ, हम जात हई बजारे करवा चौथी के तैयारी करती, सर सामान आने, तो का कर मरत है, ते कहत है चलब रे। देख लो नानी, आई गए, सुनो ये देख लो मम्मी का, हम्मा उल्टा सीधा कहा थी। इनके तनिको अकिल है नाई कि अब इनके बिटिया जवान होई गए, बड़ी होई गए, तो नहीं सब बोले के चाही। का हो बहिनी, का जुगुर छल्ला, का तमाशा करे हमार बहिनी, जे देखी सुनी तो का कही कि माई बिटिया कर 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 लड़े रहा थी। का बा बहिनी, आके बतिया बताओ, हम्मा ना अच्छा लागत है कुल, जैसे सुने जनी इकट्ठा हो दादा तैसे लड़े लागत ही। जैसा अपना गंवार रही वैसा हमहू बनाए दी। अब देख ले रे अम्मा, हमरे एकरे में जमीन आसमान का फर्क है। ये हम जाई था करवा चौथी के सामान आने, अब ये साथे तैयार होइ गई, हमहू चलब। अम्मा रे एकर चाल चलन नाई ठीक है। हाय रे हमार बहिनी दादा, ई कुल ना कहती, तू जिंदे बिटिया गन्हवा देबू, मने मछरी अस गन्हा जाई नतिनिया हमार, ना जानते गाँव भरी मने इतना हरामी होत है दादा। यहाँ सीख डोरे हंसी आवत है, के का बताई बहिनी, तू उड़वाई देबू बिटिया दादा। भत्तर बउरही के, ऐसन तो बउरही ना होते तो काहे बउरही पैदा, लेकिन तो हम कहाँ बउरही रहन, अब तो जन्मे से होशियार रहन, हमरे कोखी बउरही एक ठो पैदा होई गए। आखिर तुम बहिनी बात का है, जाए कहा थी तो लेके चली जाओ, तमाशा ना दिखाओ बहिनी। अरे अम्मा, त नाई जनते, ई जैसे बजरिया में जाए ली देख, हमरे एकरे में जमीन आसमान का फर्क रहा। पहले एक दाई नहीं, 1000 दाई, 100 दाई कहत बाटी। हम एको मनई, एको लड़की, एको लवंडे अपने देख लेत रहे, हमरे जमाना में तो हम हर मुंह घुमा लेत रहन। अरे अम्मा, नाई जनते, ई मुहवाए हउआ, इस तक तकते रह जाती रिया है। अरे अम्मा, हम तो इतनी ताकतवर रहन रे कि मने कोनो लड़की अगर देख लिया, बस हम जोरते अपने बैगे में से लंगड़ा प्रकार निकाल के ऐसे दिखाई कि कोचे देब दहिजरू। हम जब पढ़त लिखत रहन तो हमार गोली रहा, एक गोल के बिटिया खूब नीक रहत रही, एक गोल के बिटिया खराब। और वही निक्के गोलिया के हम रहन। त ना जनते अम्मा, हम अपने गोल का सरदार रहन रिया। जवन लड़की कोनो लड़कन का बुरी निगाह से देखत रही और चाहत वाहत रही, उन्हें हम छिनगाई के अपन गोल अलग बनाए रहन। अरे तो हमार बहिनी कहाँ हमार नतिनिया के का लइके जाती उड़ती? अरे हमार बच्चा, तू हमरे कोखी पैदा भई हो, वैसे तोरे कोखी पैदा भई बहिनी, ऐसा ना उड़ाओ अपने बिटिया। हम अम्मा ओका बजारे उजारे ना लेके जावे, हाँ, नहीं से। हम्मे लागत है ना नानी, मम्मिये में कौनो खोट है। आय रे बाप, फूंक देब तुहे जर जाबू। ये हरामजादी नहीं का? तब जब तू हम्मे कहा थी तब दोहराई नहीं का? कही थे तू मोबाइल ले दो, मोबाइल ले दो, मोबाइलियो नहीं लेती कि वही से होशियार हो जाए कुल चीज देख देख। अरे हरामजादी नहीं के एक दिन बजारे लेके गए रहे ना, जौने देखो तौने कैसे हउआ ऐसे तकते रह जात रहे मोबाइल। अरे हमार बहिनी, केहू केहू का आदत होता हउआ ऐसे मोबाइल के जता के, कोनो जरूरी ना है कि खराब है। तार जवान जुहान बिटिया हो गई बहिनी, ऐसे कुछ करबू तो बियाह गौन नहीं बकर होई। वही कुल के चलती तो दादा अपने बिटिया पढ़ाई लिखाई नहीं। अरे हमार बच्चा, अभी तुहू दुनियादारी ना जनती, हालिस तोहरे बिटिया हो गई, अभी तुहू जवाने है। तोहरे ही सथवा उन्हों सयान हो गए, कहूँ साथे निकल जा तो छोट बड़ी वही लागत ही दोनों जनी। अरे हमार बच्चा, अभी तुहे खुदे नहीं दुनियादारी मतलब पता है। बहिनी नहीं जनती, जतने अनुशासन राखो, जतने कसे रहो बिटियन का, ओकर गलत मतलब निकल जाता बच्चा। बिटिया उटिया बड़ी हो जा, जवान हो जा तो विश्वास जरूरी हुआ था हमार पुतहु। भत्तरे बउरही के, मने हम बड़ी भय रहन, जवान भय रहन, ये हमें कोनो लड़की वड़की देखत रहे तो पकड़ के लंगड़ा परकरवा लेके ऐसे दिखाई दुरवस की कोचब। अरे तो हमार बहिनी, एक ठो लंगड़ा परकार सोहो कत्ती खरीद दियो। हाँ तो है, चलो हम तुहें बाजारी में से एक ठो लंगड़ा परकार खरीद दी। चाकू, छुरी, कारतूस खरीद दियो। जवार भरे के लड़के खाली हमें देख देख हंसा ना जानी कि हे देख कौन मेरी। ना सोचो कि हमार सुंदरतवा देखत हैं। फुग्गी अस बार हमार ऐसे रह गए जिंदगी भर, ओका नीक नीक झाड़े वाने ना देती हम स्टाइल से। हरामजादो नहीं के, जब बियाह गौन कइ देबे तो हमरे दमाद के सामने चाहे जस तू रहे, जस मन कही, जौन मेर कही, तौन तौन तू पहिने ओढ़े, और चाहे जौन मेर बार बांधे, चाहे जस शौक से रहे। बकिल तो जब तक कुंवार ही वो महतारी बाप के भेरे में हई, तब तक साधारण सादगी वाली रहो। देख लियो हम कौची इस बार हमार दुई ठो हरदम जिंदगी भर उठा रह गए, स्टाइल ना हम बनाएन। अरे बड़ी सही सही देख ले तो देखते रह जाओ। अरे मार मर जाबे, हमार शूटिंग ना खराब किहे। अगर हमार कैटिस खराब भय ना तो मारी डारब तुहैं। हे हमार बच्चा लोग, कैसन हो, कैसन हाल चाल सबका है? बच्चा जियत बाटी, अभी मरी ना है हमार पुतहु लोग। अगर निमकी का कहानी देखा चाहत हो तो आर.के. कार्टून वीडियो चैनल पर 5 नवंबर या 6 नवंबर से वीडियो लगातार आवे लगी, ऐसे जैसे पहले आवत रहा एक ठू। एक वीडियो बार अलग से पर जाल करी जुगुर छल्ला दीदी के अपने बहुत सब जने मोहात रहो, हंसात रहो, तो हमका बीच में लाइव जरूरी है, कमेंटो आवत रहा। हमार बच्चा लोग, बहिनी लोग देख ले, ये निमकी बड़ी भई गई। और जब से बड़ी भई तब से हमरे जुगुर छल्लिया बिटियावा के दिमाग में कहानी का होएगा दादा। ये तोरे के हो, देखो हमरे बउरहिया महतरिया का, हम बउरही करार घोषित कइ दी। कहत हमरे बिटियावा के दिमाग में कहानी का होएगा दादा। ये हमार भाई, हमार बहिनी, हमार माता पिता, कैसन हव सब? हम तोहरे लोग के जुगुर छल्ला दीदी, बिटियावा निक्की। और सुनो, 5 नवंबर या 6 नवंबर से आरके कार्टून वीडियो पर, चैनल पर मने एक वीडियो ऐसे निमकी से रिलेटेड पड़ी। और अपना सब जने जनता हो कि जुगुर छल्ला दीदी के कितना दिमाग है, बुद्धि के भंडार ही में अच्छा अच्छा स्टोरी बना के बढ़िया अब अगली पीढ़ी देखइबे, अगली पीढ़ी। और बीचे में वीडियो उडियो नाहीं आवत रहा तो आप लोग थोड़ा उदास होइ गए रहो। आप लोग का साथ छोड़ के हम कहूँ नाहीं जाब, काहे से यह चैनल के निर्माता, निर्देशक, कर्ता धर्ता कुल हम ही होई। आपके दीदी मनोरंजन के भंडार ही, और कहाँ छोड़ के जइहैं? थोड़ा सा तकनीकी प्रॉब्लम आइ गए रहा, और कमेंट में जब पूछत रहते का बतायो जात रहा, ऐसन बात ना है कि रिप्लाई ना दे जात रहा। तो अब जान लो कि यार वीडियो अच्छे अच्छे जिंदगी रही तो आई, बशर्ते इतना बढ़िया स्टोरी डारबी कि केहू नजर अगर ना लाग ना तो मजा आ जाई। वह अलग से परी अब तैयारी के साथ। आप लोग कमेंट करके बताओ कि दीदी डारियो, कहबो तो डारब, नाहीं तो बंदे राखब। मामू जान, खाला जान, मौसी, बूबू, बुआ, सबका नमस्ते। ई तो कहवा के लिए काम कइके कि सबका नमस्ते कइली। चलल जा भैया लोग, बच्चा लोग, कमेंट करके बताओ आप सब कि हाँ दीदी 5 मिनट का एक स्टोरी ऊपर जरूर चाही, तो कोशिश कई जाई। हाँ तो है।